प्रधान, प्रधान, प्रधान। इतना सब गाँव वाले हमके चढ़ाएन कि भैया प्रधानी लड़ा। महूँ बहुत खुश होइ गए भैया कि प्रधान होइ जाबे, तो ठाठ से खूब घूमब, नौकर चाकर होइ जइहें। ये फॉर्च्यूनर निकाला, पूरा टोला जमाओ। लेकिन भैया जब से प्रधान भय है, तब से एकदम किचाहिन होइ गया बाटे। बतावा, रोज आवत हैं जांच करे, कतौ लेखपाल आइ जात हैं जांच करे, कतौ कानूनगो हो आइ जात हैं, कतौ एसडीएम आइ जात हैं जांच करे। ई पार्टी वाले तो भैया एकदम जिए नाहीं देत हैं हमें। कै चीज के मजा बा भैया। बढ़िया बढ़िया गाँव के जौन दुलहिन मलहिन हिन कुल मेहरारू आवत हिन कहीं, "प्रधान हमें आवास चाहे, हमें कॉलोनी चाहे।" उ कुलिन के तो भैया बहुत मजा बाटे। बलुआ, इतनी चावल निकाल ले रे। इतना पतिलका चाउर हो ना, कुल बोरा छांट के एक तरफ कर। का बताई भैया, हम कोटेदारो होइ गए है, इहो कुल देखे पड़त सरवा। पतिलका चाउर निकाल ले हे बबलुआ, दिसंबर में मदन के बिटिया के बियाह बाटे, कुल चाउर गेहूं हमहीं के देक बा उनके। का बताई भैया, गाँव में कौनो खास मनई के यहाँ बियाह पड़ गया था, सबके हमें गेहूं चाउर देक पड़त है। अब का करी, कोटेदार नहीं, देक पड़बे करे। जे केहू आवे, ओके गेहूं दिहा ससुर, चाउर जिन दिहे। लेकिन कियावा चाउर दिहा सबके, जौन अगले दइया कुल बिने बटोरे है, नीचे छीट रहा। ए बोरा पहिले निकाला, कुल बांटा पहिले सबके। मेहरारू कोटा ले आवे तो कह देंगे, "दा गेहूं आए बा, चाउर नाहीं आए बाटे।" सरकार इतनी टाइट होइ गया भैया, का बताई। पहिले रहा कि एक जने 5 किलो मिलत रहा, अब बा है कि जय जने का आधार कार्ड रहे, तय जने के मिले बस। भैया इतना हम कुल बचाई ले जात रहे, टाली टाली मार बेच देत रहे, अब तो कुछ बचते नहीं बा है। बबलुआ कुल किन किया हुआ चाउर जौने में धान बाटे, उ कुल बहरे कर। हम यहाँ सरक जात है, नाहीं कुल यहीं आए के हमरे गाड़ी में डंडा करिहैं कि कहीं कोटेदार, प्रधान भैया हमें चाउर नाहीं देत हन, हमें गेहूं नाहीं देत हन, हमें खराब देत हन। हम यहाँ रहबे न करब तो कहीं का। पतिलका चाउर बगलियाए रहबा तो जवन खास खास मनई के यहाँ बियाह पड़ा बा, जेकरे बिटिया के बियाह शादी पड़ा बा, बटबे किया कोटेदार भय, प्रधान भय, सबके थोड़ी न देब। जे वोट नाहीं देते तो ओके का करे जाई देवे? जो हमें वोट देता ओकरे ओकरे यहाँ देब। रुक सारे, हम आवत है, तोसे एक्के बोरा नाहीं हिलता। बहिनी, दैयवा घेरे बाटे बरसे का? देखे हेरो हेरो सगरो घेरे बा है। आई कहो अम्मा, कोटा मिलत आ, चलबू ना का लियावे? चला लेत आई। कोटा मिलत आज? हाँ, सुने तो मार देखत है रोडवा पे सब लई लई जात हैं, तो हमहू कहे चली लेते आई हमहू। ठीक बा, जात हो तो हमरे दुल्हनिया के लियाए जा, हमार गोड़ हाथ पिरात है, हम ना जाई पाउब बहिनी। नाही बहिनी, हम ना जाई पाउब, वह पतोहिया के बुलावत है, वह चली जाए तोरे साथे। बुलाई दे तब चली, है तो हमरे संग वो लेके चली आवे। हाँ, और का बहिनी, दोनों जनी बोलत बतुआत अपन चली जा, लेती आवा कोटा, चली जावे। लेकिन बूढ़ा अंगूठवा लगाए हो? बहिनी, हमार अंगूठा लाग बा। अच्छा, अच्छा। हाँ, हमार अंगूठा लाग बा बहिनी, हम लगाए है। कौन दिक्कत बा? तब तो कोटा चाहे जे लेके चला आवे। बूढ़ बुढ़ापा हो, उतना दूर से इतना लेके आई पाबू का राशन? नहीं दुल्हन, हम ना जाई पाउब, बहुत दूर पड़त है कोटेदार के घर। दुल्हनिया के पठवा, चले लई आवे। ए दुल्हनिया, दुल्हनिया है? अच्छा अम्मा, हम चलत है, पठवा जल्दी से। दुल्हनिया है रे, ए दुल्हनिया। का अम्मा? जा तू दुल्हन कोटा लेत आउ तू। कोटा? हाँ, हाँ, दुल्हन पड़ोसी जात हैं। ए अम्मा, हम कबो गई नाहीं है, तोहू गजब बाटू। तो बहिनी का भया, जाबू अबू न तो हमार गोड़ पिरात बा। दीदी जाई? हाँ, दीदी जात हैं तोहार, जा चली जा साथे। का अंगूठा लगाए हो? हम अंगूठा लगाए है। और अंगूठवा जल्दी लागत नाहीं तो हम कहे पूछ ले। नहीं दुल्हन, अंगूठवा हमार अबे लागत है, हम लगाए है। अच्छा। हाँ, जा, अब दीदी के लियाइ ला, चली जा साथे। कई ठे बोरवा ले अम्मा? बोरवा एक ठे चाउरे के ले ला, एक ठे गेहूं के ले ला, कई ठे लेबू? तू तो हर दइया, कई दइया गेहूं चाउर पावत हूँ। हाँ, दुल्हन मिलत त नाई। छोटे बोरिया लइ जाबू, खाली पाबू गेहूं, और मार अम्मा सिटका माटी भरा रहत है। का करी बहिनी, अब जौन मिलत है। जात है अम्मा प्रधान के उही झरबो करब नगद के, बताओ नहीं। अब बहिनी जा उही झारू, एक मारी त हम नाई जाते, तोहे पठवत है। एक मिनट रुका सासू अम्मा, बोरा लेके आवत है। आ जा ले ला। बोरिया ले ले, इही में राशन कार्ड धइले है, चलत है राशन लेबे। जात है ने अम्मा, वही प्रधान के बहुत धोऊ। हाँ, नाही दुल्हन धोऊ पछारू जिन। अइसन जिन धोऊ। ए बहिनी, कुछ धोवे पछारे के जरूरत नहीं बा है, नहीं तो जौन कुछ मिलत ना, वो एकदम बंद कर देही। आजकल प्रधान एकदम वो होइ गए हैं। तू गजब बाटू अम्मा, तू जय दइया जात हू, बुढ़ापा होए के बोलतू ना, गेहूं लेके चल देबू सिटकाहा मटिया। वोट ना देतू का? तब तो दुआरे दुआरे आए के मंगही, कहीं हमें दा वोटिया, तोहे कुल देब। रहन तोहरे यहाँ संडास देबे, देबे ना केहन आज तक। हाँ, दुल्हन देहन त नाई। तब अम्मा? हाँ बहिनी, देहन त नाई। अब जाई थे राशन आने, जवन दे देथन, तवन हम ले लेई थे चुप मार के, सोची तब का उनसे कचरबा फानी, ले चलते अपन गदेला बच्चा खाई, तुहू खाबू। रंजा भौजी रोज दौड़त हन कॉलोनी बिदा। हमरी जान ना, ए जानू अम्मा रोज सबेरवे जात है। हाँ? हाँ, रोज सबेरवे जात है, हमें जन लागत प्रधान गुलामी करावत हन का? प्रधान किहाँ जात है? हाँ अम्मा, रोज सबेरवा ओके देखी थे, डगरियान रहत है। पता नहीं के था भी ना। मैं मिली रही हुई रस्तवा में अम्मा, तो हम पूछे लगे, "कहो खड़ंजा, इधर कहाँ चलू?" तो कहा था कि "अरे दीदी, वो प्रधान किहाँ।" ये जाने अम्मा झाड़ू पोछा कुल करवावत हन का? मैं कॉलोनी देव, कॉलोनी देव, कॉलोनी झांसा दे बाटेन। पता नहीं दुल्हन काव काव करवावत हन, हम का जानी। माँ, उ सजमऊ कई रोज जात है। सजमऊ कई? अम्मा, हमें जन लागत है, जाए के संझो खाना बनवत, सबेरो बनवत है का? बड़ा का जानी का करत है हुआँ, हम ना जानी। जात है, जौन मिले तवन लेके आओ। हाँ बहिनी, जा, जौन मिले ना मिले लेके आओ। लेकिन या दैया अम्मा, हम चाउर लिए बिना छोड़ब ना। देखत हो घरे में चाउर बा? दुलहिन, चाउर तो नाई बाटे, लेकिन कहू प्रधान से, काहे कि कहू कि हमरे चाउर नाई बा, चाउर दे। कहत तो हइये अम्मा, और का छोड़ब नहीं? सब वैसे दूसरे खेत कियारी लेके अधिया टुकरी कई के जोत बोई खात है। जेकरे मार कुल भरा गजा बा है, 15 बीघा खेत बा, तो ओके लाद देइहैं पहिले। हमें सब एक वह गेहूं लाद देही, वह गेहूं ले जा चबा। ए जानत हूँ ना अम्मा, हम भतही है। हाँ, जानत है, भतही त हऊ। अब है ना दुलहिन, जे बोए जोते बा ना, ओके बोरवे उठाए के देथिन। हाँ, काहे ना देही अम्मा, घराना जोगवत हन ना, उनका खानदान पटीदार हन सब। हमरे सबके कुछ नाई बाटे, हमें सब गेहूं थमाई देथिन। अम्मा, उनके घराना में 32 ओट बा ना, और हम दुई मुर्गी है, कहाँ दुए ओट देई थे उन्हें। ठीक नाते खाली गेहूं थिमाई देथिन। बहिनी, चाहे दुई ओट रहे, चाहे 10 ओट रहे, ओटवा तो देत है ना उन्हीं के। ओटवा तो देवावे करत है बहिनी, का नाई देत है? हमहू देई थे उनके ओटवा, तुहू देत हू। दैया तू गए रहू आने ने अम्मा, त दीदी मिली रहिन, बतावत रहिन, कहत रहिन कि प्रधान कहत रहिन कि उनका बिटिया बम्बई चली गई बा, तो उनकर काट देबै। वाला बहिनी। 10 किलो पावत रहिन, महतारी बिटिया रहिन, अब बिटियो काट देही, तो कैसे उनकर गुजर बसर होए? बहिनी, 5 किलो देबे करे तब। अथे अम्मा, यहाँ दे प्रधान के अघवाऊ, छोड़ब ना। हाँ दुलहिन, अघवाऊ ही करे रे। झगड़ा ना करब अम्मा, खाली उन्हें अघवाऊ। हाँ, हाँ दुलहिन, झगड़ा रउआर ना करू, जौन मिला तो तवन जाए दे, मिले दे। नहीं अम्मा, कचरबा ना करबै। ई कहत है ना, ज्यादा बहस करही ना देही ना, तेखे लेटर डाल देबै कचहरी जाए के, तो कुल उनकर कोटा फोटा हट गया है। अम्मा, उहे हम नाई चाहत है। दुलहिन, ई कुल जाए दे, ई कुल मत करे। चलत हऊ हो दुलहिन, अबू? तो अम्मा, हम चलत है, दीदी बोलावत है ना, खाना वाना खाई लियो। ठीक बाटे, हम खाई लेबे, जा हल्दी से आओ कोटा लेके। ठीक, रोटी बनाए है, खाई लियो घर में। अच्छा, जोन्हरी की रोटी बनाए हऊ? दुलहिन, तब तक हम खाई लेबे। का हो खड़ंजा, चलत हऊ कोटा आने? ए, का भा दीदी? का भा का दीदी? कहत है चलबू कोटा आने? हाँ दीदी, चलबे तो। कहो खड़ंजा, का करे तू रोज जात हू प्रधान खिया? अहि रे मोरे मैया रे दादा, कैसे बड़की जीजी जान गई? बोला हो खड़ंजा, काहे बोलत नहीं हो? अरे बड़की जीजी, जाई थे वो अपने बेटउआ के दवाइया आने। आई आने? तो किस दवाई? हाँ जीजी, झूठ जिन बोला खड़ंजा, प्रधान का डॉक्टर हो गया हन का? हाँ, प्रधान किहाँ जाई थे, हम जाई थे डॉक्टरी की, प्रधान किहाँ का लेवे जाबे? हाँ, हमें लागत वो झोला छाप डॉक्टर हो गया हन, वैसे भी 10 में तीन दाई फेल बा हन। डॉक्टर हो गया हन का? जान प्रधान किहाँ सुई चकवावे जात हू का? हाँ बड़की जीजी, ई का तू बोलत हो बहिनी? नाही बहिनी, तोर हमेशा जब सुनी तब पेटे झरत रहत है, तो हम सोची सुई लगवावे जात हू। तू बड़की जीजी ना उल्टा सुल्टा बोलत रहत हू। उल्टा सीधा नाई बोलत है खड़ंजा, देखा तोहर आदमी परदेस बाटेन। तो देखी तो तू दिन भर मोबाइल लेके धाई छते पे, धाई नले पे, धाई वहर, धाई यहर। कोयर पानी करबू, भैंसी गोरू के तबो ईयरफोन काने में लगाए रहबू। कहाँ गता ब्लूटूथ हुआ? हमेशा कनवा में चोके रहत हू, बतुआत हू। अरे जीजी, वो हमार लड़कवा लेके खेलत है घरे। अच्छा बहिनी, खेलत है कि ब्लाउजवा में डाले हो? खड़ंजा, एकदम सरासर झूठ बोलत हू। बताओ का कहता हूँ, देखा, देखावा कहाँ ले है? हाँ, वो। मनसेधू तोहार परदेस बा, त अपने ये मजा मारत है उन्हें खड़ंजा। केकरे साथे? ए बहिनी, उ तुहे ही जानत होबू। हाँ, चला, लेट होत बाटे, अबे दीदी के बुलाए बा। तू काहे ना? तू उल्टा सुल्टा हमेशा बोलत हू ना, त हमार खुनवा जर जात है। हाँ, हमरे बोले त खुनवा जरबे ही करे। जानी त नाई का तू कतनी नगद बाहू। पूरे गाँव भरे में गन्हाई गई हैं, नाम होई गवा बा, मोबाइल वाली भई हैं, मोबाइल वाली नाम से फेमस बाहिन। देखा, काने में ईयरफोन ठूसे रही, लिपस्टिक गाढ़े लगाए के चल रही हैं। ई दीदी ना पता नहीं का करे लगत हिन रुक रुक के, पेरत हिन 10 घंटा, ई नहीं कि जल्दी आई। दीदी यहाँ आवा। आई कैसन बहिनी, हियाँ आवा बोलावत हो, आवत त है ना। ए, कतना धीरे धीरे रेंगी जात है, तोहे ढेर जल्दी लाग बा, त लैली बहुत जातू काहे ना? चल चलब का, इतना दूर के रास्ता में दू जनी बोलाए ले, बोला बतियात चलब ना। तुम जैसे जात बांध ले आओ, मार रेंगत के चलत हो। ए चटकीला दीदी, चटकीला दीदी। चलत जा बहिनी, हाली हाली चला। तब से कह के निकले तोरे बूढ़ा से, तब वहीं चलू है। अच्छा तै चल छोटकी, हम आवत है। ए हाली चला बहिनी, नाई गेहुआ चौरा बट गया है, तो केहू के मिले, केहू के ना मिले, केहू खाली गेहुआ मिले, केहू के चौरा मिले। दीदी, छोटकी कब्बे से जल्दियान बाटे, कहा तो चला, चला, चला। ओसे हम पूछ लिया, काकरे प्रधान किहाँ 6 बजे सझवा जाथे, सबेरवा जाथे। वना दीदी, एकर मुँह एकदम भाग को होई गवा। कैसे बतावे कि हम का करे जाइत हुआ? बहिनी, का करे तू ओसे पूछे ही लागू? कहा त ना, हमरे बेटवा के जुलाब होई गवा, छेड़त पियर पियर, उहे जाइत है सुई लगवावे। जीजी, हम तो मजाक करे है, हम कहे बेटवा लगवावत है कि तू? बहिनी, ऐसे बटबई की बहाना त करे ही होए। चला, चला, हाली, हाली, तनी हमहू सब देखी कहाँ जाता। और तू बहिनी, ओके जाए दे, तू मारू पकड़ पकड़ करत है। हाँ, देखा, वह पहुँची हूँ। ओके गेहुआ चौरा मिल गया, हमें से खाली गेहुआ दे के निपटाए देही। दीदी, देखा था, जब से बहरे भीतर आवे जाए लाग, तब से देखा कैसन रंग बदले बा। अरे, फाउंडेशन खरीदे बा। नहीं देखा था बहिनी, लेट हो गया, हमें गेहुआ दे रहन, चौरा देबे नहीं केहन। मारी तो चला थे अगवई से। लहिली करत है कि चली हाली से चौरा ले ली, तोरे चक्कर में रहा तू न मिले। अरे दीदी, सुना तो पहले। अरे, निकल गई दीदी, हम तो ये सोचा थे खड़ंजवा पटरियाए रही, ओकर प्रधान से जमत पटत है। के पटरियाए रहब, तो उ प्रधान से कह दे, तो प्रधान हमें चाउर दे देही। चली बहिनी, हाँ देखा दुनो जनी कहाँ पहुँचिन, चली नाहीं तो हमें गेहूँ मिले। आ छोटका, भगी जात हो? बहिनी, जल्दी जल्दी चली, नाहीं प्रधान रिसियाउ जइहीं। जनी पिछियाए आवत हईन, ओता और बाहिन। अकेले भगी जात है छोटकी, अकेले कोटवा लेवइया है का? नाहीं दीदी, तू कहू चला त हम आगे निकली रहे, एक बारी आगे जात रहे। ए दीदी हो, हम बताई ना, हमरे यहाँ चाउर नाई ना। सोचत है ना, यह दइया खाली चौरई ले ले, गेहुआ न ले। बहिनी, हमरे खुदई नाई ना चाउर। बहिनी, तू अपने चक्कर में बाहो, ये हमार लड़िका खात नाई हन बिने चौरे के। गेहूं हरदई थिमाई देत हन प्रधान, जाना तू रोटी खात हन हमार लड़िका। कहत है ना दीदी, पहिले हम सब उहे कोटवा चौरा पूछत नाई रहे, बज बजाए जात रहा। लेकिन अब का किहा जाए जीजी, उहे कहा नाई बा है, मजबूरी में गदहा को नना कहे परत है। बहिनी, तोहार बूढ़ा नाई आइन, तोहे पठाई दीन, ऐसे जाबू उनके सबके सामने, ढेर के मनई रहत हन। अरे बहिनी, का करही मनई? अरे हमरे बूढ़ा गोड़ हाथ पकड़े बाहे, डोल नाई पावत हइन। मान ला आज ना निकलब बहरे, ना देखे ताके रहा, बूढ़ा हमरे भियान निपुर गइन, त का करब? अरे हाँ बहिनी, सहिए कहत हो, तोरे से पीछे हाउ आए है खड़ंजवा, पूरा गाँव भरे में नाचत है, तू तो जना पुरान चिरान हो गयो, तो तोहे कवन दिक्कत बा? चला बहिनी, चला। दीदी, जल्दी जल्दी चला, नाहीं कोटवो बंद हो जाए। कहत हो दीदी? ना हो तो चलत रहो छोटकी, आवत है हमने। ठीक बा जीजी, हम जात है, नाहीं तो मिलबो न करे। ए मोरे मैया रे दादा, बहिनी, हम सब रचका मजाक के तवन उ निकल गए। और ऐसन लागत जैसे प्रधान ओगोरत हन। ए जीजी, इन्हें गाड़ी में बैठा के प्रधान छोड़त है, नहीं सोचे। अच्छा? ताने जीजी, चले आवा। ए प्रधान, कोटवा देबा? काहे ना देब तोहे कोटवा, पहिले बैठा। काहे ना देब तो के के देब? कोटा दा हो बबलू, दा फट से कोटा। चाउर प्रधान, चाउर। तोहे चाउर चाहे? बबलुआ, चाउर डाल दे बोरियवा में, और 2 किलो बढ़ाई दे वही में। बता, तू इतनी सुंदर बाहू, इतनी नीक बाहू, तोहे ना देबे तो के के देबे? अबहीं तू आवत बाहू, बतावा, कब से जोहत रहे। अरे तू जब कहबू तब तोहे कोटवा दे देबे की। प्रधान, हमें कॉलोनिया कब देबे? कॉलोनी लेबू? अच्छा तो तू टेंशन मत ले, तोहे हम कॉलोनियो देवाई देबे। बबलू, ए तनी रजिस्टर में इनका कॉलोनी लिख ले त कॉलोनियो मिल जाए, काहे परेशान होत बाटू? वैसे केहू केतो दिखात नाई बाटे, चली का अंदरवा? हाँ, चली, का बतियावत है? आ दीदी हरी आवत हैं पिछुआ पिछुआ। का दीदी के लियाई के आवत हो? तोहे कह दाई कहे अकेले ही आवा करत, दीदी सीदी के संग जोई के आवत हैं। बबलू से कह दे, तोहार नाम नोट कर ले हैं, एकरे बाद कॉलोनी पास कराई देते, वो बन जाए। ठीक बा तब प्रधान, तो केहू हमें देख ले तोरे साथे ना, तो जाए के घरा दाग दे, तो खुनाबो करब करे रे। अरे कहाँ हम कुछ करते ही है तोरे साथे, जौन केहू देख ले। अरे प्रधान, चलबा, देबा कोटवा? ए मोरे माई रे, आए के बैठिन प्रधान के लग्गे। चला प्रधान, हमें हाली से कोटा दा, लइके जाई जल्दी। अरे बाप रे बाप, ओ देखा ले दीदी, सरक लिहिन। का प्रधान? का है? तनी कोरा में बैठाई लेवा करा उन्हें। ए, तब हम के के हरकब, या देखब तुहूँ तो आइके चढ़ के बैठू है। चला प्रधान, हमें दे, तो बाद में इनसे सबसे भी बहस करिए। अरे ढेर काम बा, हमार बूढ़ा बीमार है, हमें दे, जल्दी से हम जाई। बबलू देत हन कोटा, ले ले जा। का देबा, गेहूं चावल? नहीं जा, देखा जौन आई हो मिले, हम का अलग से बताई। ऐसा ना आई हो प्रधान, का मतलब हो? हमें यहाँ चौरे चाहे। चावल चाहे, गेहूं ना चाहे। ये बिना कहत रहे कतौ चला जाए सारे के हम। लेकिन बबलुआ न मानेस नाही, किचाइन करवाई दी। बरबरात है प्रधान। बरबरात है क्या हो? ये पूरा गांव गन्हान बा कि प्रधान खड़ंजवा के राखे हैं। हाँ? ऐसे मुँह बाई के ताका जिन, सब जानता। ई का बोलत हो तू? तो हमरे सबके साथे आवत रहे, तवने आगे आगे भगी आए कि बहिनी खटिया बैठिन। ओ प्रधान, रतिया के था बिन बोलावत है। का हो कि ओकरे बेटउआ कलिया ना छेड़त रहा ससुरवा। हमरे यहाँ दवाई ववाई बिना। प्रधान, ओकर बेटउआ तबे कोरा में बा, ओके के छेड़त रहा? हमार कहे के मतलब उ हगत रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो उहे कहे कि प्रधान एक गड़िया से लिया चलता, हमरे बेटउआ के दवाई देवाई देता। अच्छा, मतलब प्रधान तू बहुत होशियार बा, हाँ, बड़ा आगे बा है। गाड़ी के लई जाई, लई जाई, दवाई देवावत है। तो नहीं भर के ना आए। हट तू बहिनी, मचोला चढ़ के कचकच करे हो, हम जाते लेके। अरे वो नहीं भर के ना आए, अब 2025 में हमार चुनाव आए वाला बा, तो हम सबके लई जाई थे। अच्छा बतावा तू का लेबू? ये दहिजरू नाती छुआ भर मत, नहीं बताऊ तो मैं निक के। भगवती माई है लई जाए उखड़ परत है। हमार कहे के मतलब बाटे। रंजन आई है कि अपन टोआई लेबे, हाथ हटावा। ऐसन प्रधान तू हमार हाथ छुअत है, पकड़त है। नहीं हम जाई के अपने अम्मा से बताई थे कि प्रधान हमार हाथ पकड़त रहन, छुअत रहन। हाँ? बताई थे ना अपने अम्मा से कि प्रधान हमार हाथ पकड़ लेहन। प्रधान हाथ ना पकड़ेन, हमार कहे के मतलब ई हो कि गेहूं लेबू कि चाउर लेबू? ए माई के लेबै, कैसन तू हाथ गोड़ टोवे लागत है सबके, हैं? तो हम मेहर मर गए तैसे छुछुआ लेदर करबा, सबके छुछुनरई देखाउबा। ई कुल करतबो अब तो बेचारी चली न गई, बल्कि सही बाटे चली गई। तो बेचारी तू दुर्दशा होत। दादा रे दादा, बहुत गलत मनई के हम छुई दे। टेंशन मत ल। अंगन आई है हम कि टोए जाबा, टोए जाबे। हम कहत है तू टेंशन मत ल। हाँ बेटा, टेंशन मत ल, बतियावत है। चाउर दे रे बबलुआ ने, चाउर दे। हाँ, कैसे ना देही चाउर? एक ही डालब ना दरख्वास्त जाए के। आ जाबे, कोटेदारियों से, प्रधानियों से। दरख्वास्त छोड़ा, वह देखा तू प्रधानी आवे वाला वैसे। और कहे के मतलब ई बाटे, गेहूं या दाई आवे सरकारी त का करी अब? दाई, हम तोहे वोट ना देब, खुले आम कहत है, भले के तू संझा के लियावा 500 रुपया दे, ए तू हमरे भतारे के दारू पियावत का है। कहत है सस्तैया दारू पिया देवा, हमार भतार 3 दिन ले बेहोश रहत है। अब मुर्गा, मुर्गा, वह बिलैतिया मुर्गा खिया देबा, जोने में इंजेक्शन लगाए लगाए बड़ा किया रहत है। देसियो मुर्गा खियावत जानी। शांत रहा, तो पतिलका चाउर देवावत है। तू का हमें देवाबा पतिलका चाउर, देवाबा न त का क्यों लगबा? तो बलुआ ने पतिलका चाउर दे, छाट के एकदम बढ़िया। कैसन दीदी बिटिया कहत रहा कोटा काटे बिना? अच्छा पत्रवा दे दे डीएम के लगे का? कोटा काटे के हमार मतलब ई बा, जब उनकर अंगूठा नाई लागत है, सरकार नया नियम लगाए बा, तो का उनके हम कोटा अपने घरे से दे? गाँव का नाई नियम निकला बा है, सबके घरे घरे मार बोरा के बोरा देते हैं। जने संती 1 कुंटल राशन देबे। जेकर जेकर अंगूठा लागे, उही के राशन मिले, सरकार खुदे कहे बा। हैं? तो गउवा में जौन सबके देते हैं, मुन्ना सुन्ना कमला के, उनकर ठेंगा बोंगा लागत है का? तो क्यों ना बे घरे बोरा उठा लियावत हन? कल लड़किया आए रहा, बम्बई में मशीनिया हम भेज दे रहे, उही कुल अंगूठा लगाए लेहन। रहा प्रधान, ज्यादा मत बहस करा हमसे, तू चीन चीन मनई कोटा देत है। हम चीन चीन ना दे, तो उनका कुल लड़का लड़की बम्बई रहत हन। जब नियम निकला कि बिना अंगूठा लागे राशन न मिले, टिकट निकलवान हम अपने बेटवा के भेज के, और पूरे परिवार का अंगूठा बम्बई में लगवाए दे रहे। हाँ, कस न भेजबे बेटवा के, तो हमरे बिटिया के लगा भेज दे होता, तू बिटिया के लगा भेज दे होता। दिना वाली बात रही, उ जाए के चला आए। हाँ, चला ठीक बा, दे सबके चीन चीन काम करे। 10 बीघा खेत बा, ओके तू खूब देत है बोरा के बोरा। अरे की उग नाई बा, अधिया टिकुरी बोए बोए के खात पियत बा है। कुल चलते हमार अम्मा आज नाई आइन कोटा लेवे। एक बात सुना। पहले हमार हाथ छोड़ा। अच्छा सुना, अगर हम तोहे चौरव दे देई और एक आखे कॉलोनियो देवाई देई। का तोहे लेके हम सोई जाब का? खड़ंजा है हम। तो का हम कहे है का ऐसन? नाई पहले तू बता, हम कहे है का तू सोई जा मैं लेके? पकड़त टोवत तो वैसे ही है। ए, नाही। हट जा नहीं आओ करे रे, लपड़ियाई देबे वहाँ। जरूरी बा हमरे साथे सोवा? हे बिने सोए काम होई जात है। छिनरई है का एकदम? हमार मतलब हो तोहे मिल जाए आवास वास। हे सुना, ए बबलू भैया, एने चाउर दे दे यार, तू दे। 35 किलो लेब। अरे तू सब तीन ठे मुर्गी हो, 35 किलो कहाँ से? कौन अगले दाई नाई दे रहे हो का संती? 17 किलो होत है बस। एक नई तौली ले ले क्या? कहो ए प्रधान। माई पाला की। खुश रहा। लेकिन हे प्रधान, हमरे पतोहिया के हथवा काहे पकड़ लिया? काहे छुअत छावत रहे, कोटा ले आई रही? पतोहिया? नहीं पतोहिया प्रधान। ये हाथ नाई पकड़े है। तब का किया? माई, अब तही बताओ, अब यार, अब 4-6 महीना प्रधानी आवे वाली बाटे, ऐसन काम करब का? ई कुल नाई जानी, हमार पतोह जाए के हमसे बतावा था कि प्रधान हमार हाथ होत पकड़े हैं। का प्रधान, तू हाथ काहे पकड़ा हमरे पतोह के? हाथ नाई पकड़े माई। कोटा दे होता चाहे जिन दे होता। तो तू बतावा, हम यहाँ खटिया बैठा है, जब ये आइन नहीं खड़ी होई पूछे चाहे ना, कोटवा कहाँ मिले, कहाँ ना मिले, आई के सीधा हमरे बगले खटिया बैठ गई। जैसे हम तोहे पकड़त है ना, ऐसे ही हम उन्हें कहे है कि चाउर लेबू कि गेहूं लेबू। ऐसे कहे रहा, खा अपने बाबू कसम। बाबू तो हमार निपुर गया, हमरे बाबू के नाम जिन ला। यहाँ सब चल बसा, निर्वंश हो गया एकदम से। बहन बचा है का? देख ले माई, अब देख तोरे सामने कैसे कैसे बोलत है। प्रधानी चुनाव लड़त है, तैयारी करत है, ऐसे बिटिया पतोहू साथे करब, ऐसे चले के वोट दे हमें। यार मर गए, बाबू मर गए, माई मर गए, सब मर गए, यही बचा है ना। हाँ, खाली तोहे भर बचा है घरों घरों में, तोहे हम ना मार दे कोनो दिन। हाँ? चुप रहा, देखा हम तोहे कहत रहे ना। हाँ, देखा, देखा। देखा ये हो, अब तू माई हो, अब ये चाहे जो, जे होई। माई है, तू हमें भले के छुआ, लेकिन बिटिया पतोह है, तू ऐसे ऐसे छुआ, तो अच्छा लागे का? ये कहत रहे, तोहे अगर कॉलोनिया चाहे, तो हम तोहे एप्लीकेशन डलवाई देत हई, तो ऐसे रची हथवा छुई दिहे। ये देख ला, बंडे बंड बोलत है ना, अब इनका मतलब छुआ भी नहीं होई गया। देखा प्रधान। ऐसा न करब जा। देखा प्रधान, वोट लेवई खुद हमरे बिटिया पतोह के जिन छुआ जिन, उ नजर उठाए के देखिए, ना बेइज्जत कर देत तोहे। माई ते बताओ, कबो ते हमें ऐसन सुने रहे, ऊंच नीच कबो देखे रहे? और हम प्रधानी न छोड़ाई दियत कहा का? तो अब कहबे करी हम तोहरे आगे, से गलती भइन बाटे, ऐसे छुआ बने गलत लागत बाटे, अम्मा हम का करी अब, माफ कर दे। ए अम्मा, हाँ देखा खड़ंजवा दौड़ता, तब ऊ का करते हैं? का करत प्रधान हुई है? करत है। कैसन दिना रतिये तोरे यहाँ घेरे रहत हो? जवा आंगनवाड़ी में बा। हो अम्मा, ओकर आंगनवाड़ी में नौकरी लगवाए देहन प्रधान। तो हमरे यहाँ आवत है, ए अब जसवा लगावत हइन। काहे हमें छुई देहन, काहे छुई देहन, गन्हवाई ना आए हैं। प्रधान खड़ंजवा के ले घूमत हन, खड़ंजवा के ले घूमत हन। माथा लाई ले तो गन्हाबा ना। वही बात कह दे, कहा थे वो आंगनवाड़ी में बा। अच्छा, अच्छा। प्रधान के यहाँ ना घूमे तो कैसे काम चले ओकर? सतुआ लड़कन बांटे के बा, चना बांटे के बा। ना ड्राइवर के सीट पे बैठी हैं तो बगले खड़ंजा के बैठे हैं। हाँ, हाँ। ओकर कोटा पहुँचाई घरे चार चक्का से। भाई, जब ओकर मीटिंग रहा था, कहीं जाए के रहा था ब्लाके उलाके पे, तब लियाए जाए थे अपने साथे। ना होना चाहे तो बताई दू, खड़ंजा दे देही, लड़कियों के बांटे बिना आवत है। देखू अम्मा, देखू, खड़ंजा देही, तू ना देबा? लगे नाई आवत ना, उ प्रधान और कोटेदार नाई रख सकते, उ आंगनवाड़ी लग गई आवत है, आंगनवाड़ी बटी है। खाली हम खड़ंजा से भीख मांगी कि हमें चना दे। भीख नाई मांगे के बाटे, हमरे लगे जवन कुछ आवत है आंगनवाड़ी के, तो हम उठाए के नहीं लगे कुल दे देत है। अच्छा, तो का कहा था प्रधान? हमार हाथ गोड़ पिरात रहा था, हम आई नाई पाई, हमार बिटिया पतोह वैसे यही, तू ऐसे छुआ उन्हन के? ए, माई का हो कि सरसई तेल आवे वाला बा 1 लीटर, पूरा गौवा सोचत है बंटवावे बा। आवा दीन, तेल एक बहाना दे के अपने माई के लगाए मल दिए। देखत हो माई, कैसे बोलत है ने? दुलहिन, हमें बोले दे, तू काहे बतिया काट देत हो बिचवा में? अम्मा, तू बोला, हम चलत है। कौन बतिया काटे हम माई, बताओ तो? ये कहा था ना कि तेल आवता, दाल आवता। माई, हम ई कहते कि तेलवो आवता, चनवो आवता, तो अपन लेके पिसवा उसवा के यूज करत जा, कौड़ी पकौड़ी बनात जा। केहू मेहरारून के बोलाए के अपने लगे जिन बैठावा करे। ना माई, ठीक बाटे, अब गलती होइ गई, अब दोबारा ना ऐसन होए। ऐसन मत करा करे अब। लिया प्रधान, मुड़वा दबाई दे। देख ले। चुप रह तू, देखा तो तोहरे पड़ोसी बैठा है। तू चली जा खड़ंजा पकवा घरा में ना, चना रखा हुआ है, चार पांच लड़कियां छूट गए आंगनवाड़ी में, ले जाए के दू दू पैकेट बांट दू। ठीक बाटे प्रधान। निकल जा, जा। बतावा प्रधान, हम ही बैठी बाटी और वो आई के मचोला चढ़ के काफिन मुड़वा दबाई दी। माई, हमार ना आए। और केकर? हमरे बुढ़िया दादी कहत हैं। हाँ, बहुत हमें चुतिया बनाए रहा। बुढ़िया दादी हुआँ बाहिन तो बुढ़िया दादी कहत हैं। तो माई आवत जात रहा था, काम धाम कर देत है, तो वे दादी के सोचत रहे कि मुड़वा उड़वा दबाई दे। हम बहिर है ना। ए, आवा अम्मा, चला। अब बुलावत है, जा तोहार जौन काम धंधा होए हम करवाई देब, जा। तू रहे हमार काम धंधा करावे के। बिटिया पतोह आत है राशन लेवे तो ऐसे ना ऐसे तू करतब करत है, तो है एक दिन कुटवाई के छोड़ब, बताई देते। माई, तै टेंशन मत ले। ए, दौकी तोर कॉलोनी ना आए तो अगले पंचवर्ष में जरूर आए, ओटिया हमहीं के दे। हम का करी बतावा, पूरा गांव इन्हन बदनाम कइन आए हैं, खड़ंजवा खड़ंजवा कह के। एके रच के छुई का दे, जाए के अपने बुढ़िया से दाग देहेस। इन्हन फुसलावे के पड़े लागता। इन्हन कॉलोनी वोलोनी दबाई दे, तब इन्हन सही रही। मुड़वा दबाई दे तो है। गोड़ ना हमार गांड दबाई दे। देखत हो, यहीं बैठी है तो का करे आई गयो घरे में? चले आवत है, चले आवत है, गोड़ वहीं दबवाई थे। दिन भरे से हमार मुड़ो पिरात बाटे, गोड़े भर नहीं चलती, मुड़वो दबवाई थे। कलुआ कोटा बंद कर दे अब, काल आवे जे छुटा के काल ही। अब घरे में आराम करे, गोड़ हाथ मुड़ दबवाऊ।